नमस्कार, पीके अवधी कॉमेडी भैया। आज हमका सबका पीके अवधी कॉमेडी पूरी टीम आज राम के नगरी अयोध्या जा रहे हैं हम लोग, राम जी का दर्शन करेंगे। और पूरी पीके टीम, जौन टीम यहाँ भैया एक उपलब्ध हासिल करे है। हाँ, बहुत बड़ी खुशखबरी है, खुशखबरी है। बहुत, बहुत बड़ी खुशखबरी है। खुशखबरी यार, खुशखबरी है। तो हम सब जाते हैं ना अयोध्या, और जौन पूरी बात या भैया, अयोध्या पहुँच के आपका भगवान जी के सामने। राम के नगरी में पहुँचे के बाद भैया, पहिले खुशखबरी अपने बजरंग बली का देवता के बताउबे। अच्छा, बजरंग बली का। हाँ। हाँ, बजरंग बली के सामने भैया सब बतावा जे। अपने पूरा ग्रुप को बताओ जे खुशखबरी। हाँ, और हम सब आज जा रहे हैं अयोध्या, और आप लोग अब हमारे ब्लॉग में बने रहिए। हम लोग ब्लॉग बना रहे हैं, आज पहला ब्लॉग है पीके अवधी कॉमेडी। आप ब्लॉग में बने रहिए। धन्यवाद। जय श्री राम। जय बजरंग बली की। भैया, हम सब राम जी के नगरी में आए, पहुँच गए हैं भैया। और ये लता जी के चौक है और पार्क है, पार्क। पार्क है ना? हाँ, लता मंगेशकर। हाँ, पार्क है। हाँ। इतना बढ़िया वातावरण लग रहा है भैया, इतना मजा आ रहा है। हम लोग फुल मस्ती में पीके अवधी कॉमेडी टीम एंजॉय करती है। पूरा मजा लेती है, पूरा एंजॉय करती है। बस तो सबके सब आशीर्वाद रहा है। बहुत बात ये ना गदगद होइगा है एकदम। हाँ। बता। पूरा देखता मजा ना है पूरा सब। उधर भी दिखा दीजिए भैया। पूरा दिखा दिया। पूरा जगमग है भैया। कितना गजो गज भरा है यहाँ चारों ओरिया। ए, काकवा, देखा, इलेक्ट्रिक बस जाती है। हाँ, बैटरी वाला, बैटरी वाला। यहाँ रात दिन जनाते नहीं, कुछ का आवाज कुछ ना रात। भागत नहीं। आप भैया ब्लॉग में बने रहें। हाँ। अभी हम लोग जाएंगे घाट पर और हनुमानगढ़ी जाएंगे और सभी रात भर घूमेंगे, एंजॉय करेंगे। पूरा फुल। पूरा फुल करेंगे। आपको जो खुशखबरी थी अभी बताएंगे आप लोग को, आप लोग बने रहिएगा। हाँ, बस, बस। हाँ, हनुमानगढ़ी पहुँची, तुरंत खुशखबरी। हाँ, हनुमानगढ़ी पहुँचने के बाद खुशखबरी बताएंगे हमारी पीके अवधी कॉमेडी। का बा काका ई? रामपैड़ी घाट है भैया। रामपैड़ी घाट है। हाँ, हाँ। अरे, बड़ा बढ़िया लागत है दृश्य। बड़ा, बड़ा। एंजॉय। यहाँ नहावा जाए दबाई के। ए, अब एंजॉय कीजिए, मजा आए। काका, तुम्हें डुबकी लगाए देबे। एमा? हाँ। एमा ज्यादा पानी नहीं ना बा, देखावा। ज्यादा पानी नहीं। ए भैया, ए। हेलो। ए भैया, खूब मजा लिया था। एकदम तरी होइ गया। Full enjoy. लेकिन ये जियरा गदगद होई गयो है काका, एकदम नहाए बढ़िया, जियरा जान लिया आनंद होई गयो है, ठंडा जितनी गर्मी है। यार, आवा भैया, यार, आवा। अब नहीं। ज्यादा पानी ना है ना? ना, ही बस। अब खड़ा होई के आवता है बेचारे का गठिया के बल आवता है। निचवा माटी है, पक्का है भाई? बालू है। पक्का है? हमें लागत गूंगा है। बोल ना पाते, देखा बेचारे, बड़ा दुख की बात यह है। हाँ, हाथ से इशारा करता है, देखा। अरे गूंगा नहीं ना, वो ठंडा है, कहाँ बतावा। नहीं, ठंडा नहीं, नहीं। ये जियो। अरे गजब। ए काका, जैसे मछली तैरत। काका हो, ई बतावा, हमका एमा तैरे सिखा देबा? हम खुदे नहीं तैरे जाए, तू का सिखा देबा? यार, हम तो कहीं काका आया, खाली काका रह गया, तू का बताइए? वो नहीं सिखाइए, जियो, जियो रजऊ। का बच्चा है, हिसाब से चलिया। हैं? ए काका, बूड़ न जाबे हम। नाही, का बूड़ जाबा, सब व्यवस्था है, देखत नहीं। है। काका, ये पुल्हा कहाँ गा है, जोनी वाला? ये पुल्हा कहूँ जात ना, यही पर रहत है। अरे नहीं, कहाँ गा है? कहाँ जाबे तू? अरे कहाँ जाए? अरे ई तो बस्ती जात है, गोंडा जात, बहराइच जात, ऐसे निकर जा बॉर्डर, नेपाल जाए के पहुँचबा। नेपालो जात है क्या? हाँ, ई पुला यही पर रहत। अरे, ए काका, कितना बढ़िया सजाए हैं, देखा। अरे पूरा जमाए हैं, देखत ना है ना? लाइटिया देखा, लाइटिया। जैसे सूरज लागत है, देखा। हाँ यार। सूरजमुखी जैसे होत ना रही है, वैसे लागत है ना? देखा, ये काका, काका हुआ। अरे अनुभव है काका जी का। काका आवत है बराबर। अरे, ये काका, हमारे साढ़ू भाई हैं तो काका हैं। देखा, पुलिस वाले वह हुआँ बैठा। हाँ यार, वाह, हुआँ पुलिस वाले बैठे हैं। कितना बढ़िया सिक्योरिटी बना दे हैं। तो ना, ना, वो ना। अरे यार भाई, ड्यूटी करत ना है, यही सब जाना बचावत है। देख के रोना रो खड़ा हो गया यार। अच्छा खासा खड़ा हो गया। नहीं, पुलिस वालन के ऊपर पूरा अयोध्या जाना टिका है। ई नया घाट है ना? हाँ, नया घाट है। अहे। ए भैया, ये अयोध्या के नया घाट है, कितना प्यारा लगता है। भैया, ब्लॉग में आप सबका बहुत बहुत शुक्रिया। ये नया घाट है अयोध्या में और बड़ा खूबसूरत नज़ारा है। रात के समय 10 बज रहे हैं, बहुत प्यारा। देखिए आप लोग, देखिए वो बढ़िया पुल उधर। एकदम चमकता है। चमकता है। और सिक्योरिटी के लिए, सिक्योरिटी पर्पस से कितना बढ़िया बनाया गया है नहाने के लिए। देखिए बढ़िया, कितना प्यारा। अब कुछ लोग नहा भी रहे हैं। बहुत अच्छा लगा। अपनो सब नहावा जाओ, अपनो सब नहावा जाए। हाँ, नहा लिया। नहा लीजिए, गरमात है। एमा सुबेरे आरती होत है हियाँ। जाना बेटवा, यहाँ पे सुबेरे आरती होत है। देखा या बाजा वाजा सब फिट है सुबेरे। हाँ, घंटो लागे है। आउ का? घंटो बजाई का? पहुँचबे नहीं करबे अब। गिर जाबा भाई। ई बतावा, एमन नहाए में तो हमरे जियरा डरात है, पनिया बहुत डराइत है। अरे यार, हमें कौन डर है? देखा ना, सब व्यवस्था लाग गया, डरा चला, हम पकड़े रही। हाँ, रहे के परे तुमका। देखा बा, सीढ़ी जीना पूरा बना है, वहाँ तक नीचे तक देखा, जाए। ये तो ठीक है, इनका नहुआ दा है, इनके जितना पाप है धुल जाए। हाँ भैया, नहाब, जरूर नहाबे। आज हियाँ जो नहा प्रण ले लिया कि आज बाद गलत काम न करे। हाँ, तू सुधर जा मामा, या माए। हाँ। जानता है ना, इनका थोड़ा समझाए दिया। यही लिए हम लाए बाटेन, सबका दर्शन करावत हैं कि ताकि जौन गलत काम करे हुआ, आज सब पाप धोए लिया। अच्छा, अच्छा। अब आज के बाद सुधर जाया। हाँ। समझता है? हाँ, हाँ। अरे, उन्हीं वो मोड़ी नहीं ना। ए काका, सही बोला। उन्हीं के लिए लागू नहीं ना, तोहरो सबके लिए लागू है। नहीं, हम तो गलत काम नहीं करे। अरे, हम तुम्हें सब पता है, जो सड़वाइन, सड़वाइन करता है गाँव गाँव में। जलेबी तरह सीधा है भैया। अरे, बहुत सीधा। सड़वाइन का सड़वाइन ना कहा तो का होए? सुना, सुना, ओका हमरे फॉलोअर जो ना, उहे बताइए काका कितना सीधा है। हाँ, जलेबी की तरह। तोहरो पापो धुले चाहिए, हाँ, सबके उन्हीं बहुत ना। पाप करे यार, पहले बतावा। बहरहाल ठीक है भैया, आप लोग ऐसे दया बनाए रहे, आप लोग का अबे छोटा छोटा आवा, आवा, देखा हियाँ, देखा। चलो तिवारी जी। चलो भैया, भोजन कर लीजिए जाए। अब हम लोग घूमते घूमते आए हैं, भोजन करेंगे ब्राह्मण भोजनालय में। अब हम लोग ब्राह्मण भोजनालय में आए हैं और सभी लोग बैठे हैं, खाना के इंतजार कर रहे हैं। मेनू कार्ड देख लें, ऑर्डर दे दें। काका, अरे कुछ का ऑर्डर लेबा, का खावा जाए? बस ये साधारण शुद्ध। शुद्ध भोजन? साधारण थाली। हाँ। सिंपल, एकदम सिंपल। सिंपल। ज्यादा चटपटा फटपटा ना। हैं? ज्यादा चटपटा और पटा ना। अच्छा। एक तो दौड़े घूमे टारे का है, वही ज्यादा गुदुर गुदुर ना खा। हाँ। नॉर्मल खा, बस और। ऑर्डर दे दो। भैया। वो लल्ला जी बैठे हैं। बाबा, तुम्हें एकदम सादा लेगा तो साधारण, मतलब, सब्जी उब्जी तो चाहिए ना? भैया, ये बताओ। भैया, सात जगह साधारण थाली वाला लाया। काका, पसंद है खाना? हाँ, हाँ। हैं? खाना खाने के बाद पता चलेगा। पानी नहीं चलेगा। भैया, भोजन आ गया है। देखिए, हम लोग कितना, काका जी के कहने पर शुद्ध भोजन, दाल, चावल, सब्जी, रोटी। तिवारी जी का भी भोजन नहीं आया है। तिवारी जी का भी आ गया भोजन। चला तिवारी जी, जुट जा। देखा तिवारी जी, अच्छा, काका जी अचार दे रहे हैं। इतना प्यार मोहब्बत है पीके अवधी कॉमेडी टीम में। कहो लल्ला, यारी भाई भोजन लागत रहा तो तुझने चालू हो गया खाए में, या अगियान रहा है? हैं? ठंडा आग लाग रहे हैं, अरे सबका लाग जा दिया। तुम्हें सबका तो का बताई। काका जी चालू करें। हाँ, चलिए। आओ भैया। सुबह के 3 बज रहे हैं भैया, नींद नहीं आ रही थी। सब लोग बोले चलो नहा लेते हैं। हम लोग स्नान कर रहे हैं, या भैया भी एंजॉय कर रहे हैं। वह काका जी बैठा हैं और तिवारी जी, लल्ला, ये सब नरक कहते हैं, कहें चला नहा, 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 गर्मी लागत रही भाई। तो स्नान हो रहा है भैया, ये बड़ा ही देखो सब, बड़ा ही सुनहरा, सभी लोग। वह देखा। सब लोग नहा रहे हैं, एंजॉय कर रहे हैं, हम भी जाएंगे अभी। सुबह 3 बजे स्नान कर रहे हैं, इसके बाद हनुमानगढ़ी जाएंगे। बहुत ही प्यारा दृश्य। वाह, काका जी लेट गए। वाह, काका देखत हा भैया, पानी में लड़कन के साथे एंजॉय करता है। सुबह का 3 बज रहा है भैया। बहुत ही सुनहरा दृश्य लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है, बहुत मज़ा आ रहा है भैया। हम भी जा रहे हैं नहाने। ए काका, अरे का? आय? भैया, सरजू जी स्नान हो गया है। स्नान करने के बाद भैया हम लोग हनुमानगढ़ी जा रहे हैं, प्रसाद चढ़ाएंगे बजरंग बली को। जय श्री राम। जय जय श्री राम। सुबह के 4 बज रहे हैं। स्नान करने के बाद हनुमानगढ़ी की तरफ हम लोग बढ़ रहे हैं। गड़िया उधर खड़ी है। ये सुबह के सीन देखिए आप, कितना सुहाना, कितना प्यारा दृश्य लग रहा है। फाइनली हम लोग हनुमानगढ़ी की तरफ बढ़ते हुए, हनुमानगढ़ी, काका जी वजह हनुमानगढ़ी की तरफ बढ़ते हुए हम लोग। भैया, आप सबका जौन खुशखबरी हमें दिए के रहा है, सबसे पहले शेयर हम भगवान का करें, बजरंग बली का, और दूसरा नंबर आप सबसे शेयर करते ही कि फेसबुक मा पहली पेमेंट आइ गए आप सबके आशीर्वाद से। पीके अवधी कॉमेडी का पहली पेमेंट आइ गई भैया, आप सबके आशीर्वाद से। का बेटवा? एक साल के भैया जो हम लोग की मेहनत और आप सबके आशीर्वाद की वजह से जो हम लोग की पेमेंट आई है, हम लोग ने इसीलिए अयोध्या का प्लान बनाया। पहली पेमेंट हम लोग ने भगवान का दर्शन किया और आप सबका आशीर्वाद ऐसे ही रहा तो हम लोग और आगे जाएंगे भैया। और पहली पेमेंट हम लोग की फेसबुक की आ गई है और बहुत बहुत शुक्रिया आप सबका भैया, आशीर्वाद और भगवान जी ऐसे ही हम लोग के ऊपर बरसाते रहें और सारे आप लोग दया बनाए रहें। और पीके अवधी कॉमेडी टीम पूरी भैया अयोध्या में पूरा हनुमान जी के, और इसके बाद हम तुरंत हम रामलला जी का दर्शन करेंगे। और बहुत बहुत धन्यवाद, यही आप लोग को बताना था हमने। यही खुशखबरी रही है। और बजरंग बली जी का हमने दर्शन किया और प्रसाद लेकर अब हम लोग को जा रहे हैं। धन्यवाद। धन्यवाद। हनुमानगढ़ी का दर्शन होने के बाद हम लोग चाय पी रहे हैं। चाय पी रहे हैं। और अब इसके बाद भैया फ्री में चाय पियावत हैं सबका। भैया कहा था आज पैसा न लई हैं। आइए भैया, हम लोग जा रहे हैं राम दरबार, राम जन्मभूमि की तरफ। रामगढ़ी का दर्शन हो गया, बजरंगबली जी का। भैया, पूरा दर्शन होइगा। अब हमार सबके वापसी यहाँ घर के। रिटर्न टिकट बन गा। रिटर्न देखा। और भैया, सारी रात टहला गा, घूमा गा, हनुमानगढ़ी, राम जन्मभूमि, हर जगह भैया दर्शन बहुत अच्छे से भा, प्रसाद चढ़ा। और जो भैया हमारे सबके फेसबुक के पेमेंट आई थी, उसी के उपलक्ष्य में हम लोग आए थे, क्योंकि हनुमानगढ़ी में प्रसाद चढ़ाना था, पहले उनको बताना था हनुमान जी को, फिर उसके बाद मैंने आप लोग को बताया, क्योंकि आप लोग का ही योगदान बहुत रहा है। आप लोग की वजह से आज हम लोग को 8 महीने के अंदर पहली पेमेंट। काका जी, काका बैटरी डिस्चार्ज हो चुकी है। काका जी बहुत थक गए हैं, क्योंकि सारी रात इनको सब लोग का, तिवारी जी लोग परेशान किए थे। और अब हम लोग सीधा अपने घर की तरफ प्रस्थान कर रहे हैं। तिवारी जी, काका जी, सब लोग। हाँ भैया, थक गए भाई। चक्कर है। बहुत थक गए हम लोग। काका जी बोले, भैया बोले के मन नहीं कहता है। जय श्री राम भैया। अब हम लोग वापसी कर रहे हैं अपने घर की तरफ। जय श्री राम। बाय बाय भैया, बाय बाय।